मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया, तो जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया। इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे ना करो श्री राम, अरे ना, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हो, हो, हो। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता? फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता? तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला। मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? हो गया, मैं क्या करता, क्या करता? हो, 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 हो। ग म प, नि सा प नि म प ग म प, सा नि प म प ग म प ग म रे रे सा। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे गिराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम। आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? हाँ। वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना? तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है? कशाला तुम्ही फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खा खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे, मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू मैं क्या करता, रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने छोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए दोहा नंबर 29वें के आगे। जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा शुभ कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तात सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजो। जनम हमार सफल भयो आजो। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा", अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसीलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ी मनुषाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जन्म हमार सफल भा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस मुख न जाए कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाई, जामवंत रघुपति सुनाई। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम बाहरू दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र सर, जाहि प्राण कहि काट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, दीन बंधु संसार के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कहीं अपराध नाथ हौं त्यागी। अवगुण एक मोर मय माना, निसरत प्राण न कीन बयाना। नाथ सुनै नल को अपराधा, निसरत प्राण करै हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, श्वास जरै छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावत देह बिरह आगी। सीता के अति विपति विसारा, बिनहि कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। देखि चली प्रभु आनी, भुज बल खल दल जीती। सुन सीता सुन सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजिव नैना। बचन कहै मन मम गत जाहि, सपने बूझि विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि की जानकी। सुनि कपि तोहि समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करो क्यों तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन महि नाही, देखो कर विचार मन माही। पुनि पुनि कपिहि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरण परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कहि सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुनी। कहीं कहीं आपको दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि गाई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर मुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालक लंका, कहि बिधि धरहु प्रभु प्रसन्न ज्ञान हनुमाना, बोला दशरथ तत अभिमाना। शाखा मृग भए बड़ मनुसाई, शाखा भए शाखा मृग जाई। नाग सिंधु हाटक उर जारा, निसिचर गण बध विपिन उजारा। सो सब तों प्रताप रघुराई, नाथो प्रभु काई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बड़ बार कही, जाहि सकल कलि तूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया, तो जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे ना करो श्री राम, अरे ना, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हा, हा, हा। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता? फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता? तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला। मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, हो गया, मैं क्या करता, क्या करता। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? हाँ। वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना? तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है? कशाला तुम फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ दुख बढ़ाए। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता, रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने तोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए दोहा नंबर 29वें के आगे। जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा शुभ कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। जनम हमार सफल भयो आजू। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा", अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसीलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ी मनुषाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जनम हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस मुख न जाए कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम पाहरू दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र सर, जाहि प्राण कही बाट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, दीन बंधु संसार के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कही अपराध नाथ हो तागी। अवगुण एक मोर मय माना, निसरत प्राण न कीन बयाना। नाथ सुनै नल को अपराधा, निसरत प्राण करै हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, श्वास जरै छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावत देह बिरहागी। सीता कै अति विपति विसारा, बिनहि कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चलिय प्रभु आनी, भुज बल खल दल जीती। सुन सीता मिलि सीता दुख प्रभु सुख नैना भरि आए, जल राजिव नैना बसन खाहि। मन मम गत जाहि, सपने बूझिय विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तब सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु धान की, रिपुहि जीत आनि बीर जानकी। सुनि सब तोहि समान उपकारी, को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं क्यों तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। सुत तोहि उरन मैं नाहीं, देखो कर विचार मन माहीं। पुनि पुनि कपिहि जितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, नृपहु सुदशरथ अरन बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरण परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कहि सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुने, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि गाई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालक लंका, केहि बिधि डरहु प्रभु प्रसन्न जाना हनुमाना, बोला बचन बिगत अभिमाना। शाखा मृग मैं बड़ मनुसाई, शाखा के शाखा मोर जाई। नाग सिंधु हाटक मुर जारा, निसिचर गण बध बिपिन उजारा। सो सब तोर प्रताप रघुराई, नाथ मोर प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बड़ बार कही, जाहि सकल करतूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया, तो जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, मुझे ना करो श्री राम, अरे राम, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। पिताजी, फनकाना जुल्मी हो, हमें का करता, क्या करता? फनकाना जुल्मी हो, हमें तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? हो गया, मैं क्या करता, क्या करता? फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? हाँ। वाह। क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना। तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है, कशाला तुम्ही फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता, रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने तोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए दोहा नंबर 29वें के आगे, जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा सुख कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। जनम हमार सफल भयो आजु। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा", अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसीलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ी मनुषाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जन्म हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सब संग न जाए। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम पाहरू दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज बल जंत, जाहि प्राण के काट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, मन क्रम बचन चरण भरत अनुरागी, कहीं अपराध नाथ तोहि दागी। अवगुन एक मोर मय माना, निसरत प्राण न केन सयाना। नाथ सुनै नल को अपराधा, निसरत प्राण करै हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, स्वास जरै छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावै देह बिरह आगी। सीता के अति विपति विशाला, बिनहि कहै भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चलिहु प्रभु आनिय, भुज बल खल दल जीती। सुनि सीता सुनि सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजिव नैना। बचन काय मन मम गत जाहि, सपने बूझिय विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि बी जानकी। सुनि कपि कोई समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं केउ तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन मइ नाही, देनहु कर विचार मन माही। पुनि पुनि कपिहि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरन परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बारि बारि प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि करै सीसा, सुमिरि सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुने, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि काई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, कहि बिधि डरहु लोक। प्रभु प्रसन्न जाना हनुमाना, बोला बचन बिसत अभिमाना। शाखा मृग कै फड़ मनुसाई, शाखा कै शाखा पग जाई। नाग सिंधु हाटक पुर जारा, निसिचर गण बध बिपिन उजारा। सो सब तोह प्रताप रघुराई, नाथ मोर प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बलवान लहिं, जाहि सकल करतूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया, तो जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे राम करो श्री राम, अरे राम, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हा, हा, हा। जय जय। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता। तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। हो गया, मैं क्या करता, क्या करता। हा, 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 हा। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे गिराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और कस लादा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम। आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना? तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है? कशाला तुम फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता? रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने तोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए, दोहा नंबर 29वें के आगे, जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा सुख कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। जन्म हमार सफल भयो आजु। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह। ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा," अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ि मनुसाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जनम हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस मुख न जाहि कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाई, जामवंत रघुपति सुख पाई। कहूँ तात कहि बात जानकी, रहत करत रक्षा सब प्रान की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम पाहरू दिवस निसि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र सर, जाहि प्राण कहि काट। चलत मोहि चूड़ामणि दीनी, रघुपत हृदय लाय सोइ लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, दीन बंधु संसार के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कहीं अपराध नाथ हौं दागी। अवगुण एक मोर मय माना, निसरत प्राण न कीन बयाना। नाथ सुनै नल को अपराधा, निसरत प्राण करै हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, स्वास जरै छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावै देह बिहागी। सीता के अति विपति विसारा, बिनहि कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। देखि चली प्रभु आनी, भुज बल खल दल जीती। सुन सीता सुन सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजिव नैना। बचन कहै मन मम गत जाहि, सपने बूझि विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि बी जानकी। सुनि कपि कोई न मानु उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं क्यों तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन मैं नाहीं, देनहु कर विचार मन माहीं। पुनि पुनि कपिहि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक असि गाता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरण परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कहि सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुने, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि गाई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर मुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालक लंका, कहि बिधि धरहु लोक। प्रभु प्रसन्न ज्ञान हनुमाना, बोला बचन विगत अभिमाना। शाखा मृग कै बड़ मनुसाई, शाखा कै शाखा पग जाई। नाग सिंधु हाटक पुर चारा, निसिचर गण बध विपिन उजारा। सो सब तोर प्रताप रघुराई, नाथ प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बलवान लहिं, जाहि सकल कल तूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो। श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा, स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया तो जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया। इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे ना करो श्री राम, अरे ना, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हा, हा, हा। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता। तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। हो गया, मैं क्या करता, क्या करता। हा, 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 हा। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम। आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना? तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है? कशाला तुम्ही फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपनी इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता, रावण झगड़ालू। मुझे माफ करो, मैंने छोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए दोहा नंबर 29वें के आगे। जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा सुख कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा", अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसीलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ी मनुषाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जन्म हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस बदन न जाए कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम पाहरू दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र तै, जाहि प्राण कहि काट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, दीन बंधु भव सागर के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कहीं अपराध नाथ हो तागी। अवगुण एक मोर मय माना, निसरत प्राण न दीन बयाना। नाथ सुनय नन को अपराधा, निसरत प्राण करय हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, श्वास जरय छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावत देह बिहागी। सीता कै अति विपति विशाला, बिनहि कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चली प्रभु आनी, भुज बल खग दल जीती। सुन सीता। सुन सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजिव नैना। बचन कहै मन मम गत जाहि, सपने बूझि विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि बी जानकी। सुनि कपि तोहि समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं का तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन महि नाही, देनहु कर विचार मन माही। पुनि पुनि कपि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोक मुख, गात हरष हनुमंत। चरण परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कर सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुन, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि काई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर मुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, केहि विधि डरहु और प्रभु प्रसन्न ज्ञान हनुमाना, बोला बचन बिनत अभिमाना। शाखा मृग कै बड़ मनुसाई, शाखा कै शाखा पग जाई। नाग सिंधु हाटक पुर चारा, निशिचर गण बध विपिन उजारा। सो सब तव प्रताप रघुराई, नाथव मूढ़ प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बड़ बार लहै, जाहि सकल कलि तूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया था, जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे राम करो श्री राम, अरे राम, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हा, हा, हा। जय जय। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता। तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, हो गया, मैं क्या करता, क्या करता। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे हैं, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम। आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना? तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है? कशाला तुम फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई, एक घर से दूजे घर तक सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई, एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, इधर आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता, रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने तोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए, दोहा नंबर 29वें के आगे, जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा सुख कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनय गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। जन्म हमार सफल भयो आजू। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा," अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ी मनुषाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जन्म हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस मुख न जाए कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम पाहरू दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र तार, जाहि प्राण कहि काट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कछु जनक कुमारी। अनुज समेत गयो प्रभु चरना, दीन बंधु संसार के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कहीं अपराध नाथ हो तागी। अवगुण एक मोर मय माना, निसरत प्राण न कीन सयाना। नाथ सुनय नन को अपराधा, निसरत प्राण करय हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, श्वास चलय छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरे न पावत देह बिहागी। सीता के अति विपति विसारा, बिनहि कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। देख चली प्रभु आनी, भुज बल खल दल जीती। सुन सीता, दिख प्रभु सुख नैना भरि आए, जल राजिव नैना बसन खाए। मन मम गत जाहि, सपने बूझि विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि की जान की। सुनि सब तोहि समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं क्यों तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन मैं नाहीं, देखो कर विचार मन माहीं। पुनि पुनि कपिहि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, नमहु सुदशरथ बिरज बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरन परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बार बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कर सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुने, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि गाई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं। कहते हैं क्या? सावधान मन कर मुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, केहि बिधि धरहु प्रभु प्रसन्न जाना हनुमाना, बोला बचन बिनत अभिमाना। शाखा मृग भए बड़ मद साई, शाखा ते शाखा पर जाई। नाग सिंधु हाटक उर जारा, निसिचर गन बध बिपिन उजारा। सो सब तव प्रताप रघुराई, नाथव मंगल प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बलवान लहिं, जाहि सकल जग तूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया था, जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम। पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, अरे ना करो श्री राम, अरे ना, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता, हो गया, मैं क्या करता, क्या करता। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या? जिनको पता है, ऐसे हाथ उठा के दिखाइए। हाँ, बराबर। अक्षय कुमार उनका छोटा बच्चा था, पहले वही आया। होता ना कि जरा जाके देखो। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर अक्षय लड़ने आया, फिर उसने आंख दिखाई और मैंने लात चलाई। फिर अक्षय लड़ने आया और आकर मुझे डराया। फिर उसने आंख दिखाई और मैंने लात लगाई। और रावण का दुलारा, रावण का दुलारा, रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण का दुलारा सो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का। देखिए, भजन याद हो गया कि नहीं? हाथ उठा के बताइए। मिश्रा जी, मिश्राइन जी, हाथ उठा के बताओ। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम। आम, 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 उसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? वाह। मैंने क्या कहा था कि ये तो आप सुन लीजिए लंका की कहानी, गोस्वामी तुलसीदास जी की जुबानी, और मैं भजन सुनाऊंगा। तो ये भजन बच्चों के लिए है, उनको समझ में आएगा ना। तो बाद में हनुमान जी महाराज कहते हैं, अच्छा, राम जी बोले, ठीक है, वहां तक तो बात ठीक है, ये आग का क्या लफड़ा है, कशाला तुम फायर लावला तिथे? तो हनुमान जी कहते हैं, प्रभु माझा ऐका तुम्ही, लिसन my part also. फिर क्या कहते हैं? मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका है जलाई। एक घर से दूजे घर तक सारी लंका जलाई। फिर मेरी पूंछ में आग लगाई, मैंने भी पूंछ बढ़ाई। एक घर से दूजे घर तक मैंने सारी लंका जलाई। और फिर लंका का क्या हुआ? क्या हुआ बच्चों, बताओ क्या हुआ? बच्चों बताओ, बच्चों बताओ, बच्चों बताओ, क्या किया? देखिए, ऐसे तो बहुत सारे आपने मार्वल की सीरीज, बाहर की, स्पाइडरमैन, बैटमैन, ये मैन, वो मैन, अपने इधर हनुमैन। वो थॉर का जो हथौड़ा होता है ना, वो भी हनुमान जी की गदा की तरह, जहां पकड़े, आ जाता तुरंत। तो देखिए, सनातन हर जगह है, इस कण कण में सनातन है। तो कैसे कहते हैं? लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा, लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? लंका का कबाड़ा हो गया, मैं क्या करता, क्या करता? मैंने तोड़ के खाए आम, मुझे माफ करो श्री राम, इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? अभी आपको गाना है, अभी ये लोग नहीं गाएंगे। मुझे सुनना है आपसे कि आपको याद हुआ कि नहीं। रावण झगड़ालू, मैं क्या करता? रावण झगड़ालू, मुझे माफ करो, मैंने तोड़ के खाए। इसमें उस रावण का क्या गया? क्या गया? क्या गया? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता? अब आइए, दोहा नंबर 29वें के आगे, जामवंत का सुन रघुराया, जा पर नाथ करहु तुम दाया। ताहि सदा सुख कुशल निरंतर, सुर नर मुनि प्रसन्न ताहु पर। सोई विजयी विनयी गुण सागर, तास सुजस त्रैलोक उजागर। प्रभु की कृपा भयो सब काजू। जन्म हमार सफल भयो आजु। देखिए प्रभु की कृपा। यहाँ पर जब भी आपके द्वारा कोई कार्य छोटा बड़ा जब भी हो, तो ये चौपाई जरूर हनुमान जी की तरह, ये कोई पूछे, "भैया, आपने तो बहुत बड़ा", अरे, ये सब प्रभु की कृपा से हो गया, हमारा क्या। शाखा, इसीलिए कहते हैं, शाखा मृग की बड़ि मनुसाई। आगे ये चौपाई छूट गई, शाखा ते शाखा। अरे, मेरा क्या, मैं तो बंदर, शाखा मृग बंदर को बोलते, मैंने कुछ नहीं किया, जाके इस डाली से उस डाली ऐसे करके। हनुमान जी इतने महान थे, क्या कहें, एक एक चौपाइयों में राज है छुपा। देखिए, उनका वहाँ डाली डाली पे, यहाँ लंका लंका पे लंका कर दिए। तब उन्होंने कहा, फायर नहीं, यहाँ पर वाइल्ड फायर है। हनुमान जी महाराज की। प्रभु की कृपा भयो सब काजो, जन्म हमार सफल बा आजो। नाथ पवन सुत कीन जो करनी, सहस मुख न जाए कोई बरनी। पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। कहूँ तात कही बात जानकी, रहत करत रक्षा सब प्राण की। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। नाम बाहरु दिवस निशि, ध्यान तुम्हार कपाट। लोचन निज पद चंद्र सर, जाहि प्राण कहि काट। चलत मोहि चूड़ामन दीनी, रघुपत हृदय लाय सोई लीनी। नाथ जुगल लोचन भरि बारी, बचन कहे कवि जनक कुमारी। अनुज समेत गहेउ प्रभु चरना, दीन बंधु संसार के हरना। मन क्रम बचन चरण अनुरागी, कहीं अपराध नाथ हो त्यागी। अवगुण एक मोर मय माना, नित रत प्राण न दीन भयाना। नाथ सासु नैनन को अपराधा, निस रस प्राण करै हठ बाधा। बिरह अगिन तन तूल समीरा, स्वास जरै छन माहि शरीरा। नयन स्रवै जल निज हित लागी, जरै न पावत देह बिरहागी। सीता के अति विपति विशाला, बिनहिं कहे भर दीन दयाला। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। निमिष निमिष करुणा निधि, जाहि कलप सम बीती। बेगि चली प्रभु आनी, भुज बल खल दल जीती। सुन सीता। सुन सीता दुख प्रभु सुख ऐना, भरि आए जल राजिव नैना। बचन काय मन मम गत जाहि, सपने बूझि विपत ताहि। रघुपति प्रभु सोई, जब तव सुमिरन भजन न होई। केतिक बात प्रभु जातु थान की, रिपुहि जीत आनि की जानकी। सुनि कपि तोहि समान उपकारी, नहीं को सुर नर मुनि तनु धारी। प्रति उपकार करौं केउ तोरा, सनमुख होई न सकत मन मोरा। तुम सुत तोहि उरिन मैं नाही, देनहु कर विचार मन माही। पुनि पुनि कपिहि चितहु सुर त्राता, लोचन नीर पुलक अस गाता। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दसरथ अजिर बिहारी। सुनि प्रभु बचन बिलोकि मुख, गात हरष हनुमंत। चरन परहु प्रेमाकुल, त्राहि त्राहि भगवंत। बारि बार प्रभु चाहे उठावा, प्रेम मगन तेहि उठब न भावा। प्रभु कर पंकज कपि कहि सीसा, सुमिर सुदशा मगन गौरीसा। सावधान मन कर पुनि शंकर। यहाँ कौन कहता है? सावधान मन कर पुनि शंकर। अपने मन को सावधान कर दो। भोले बाबा उमा पार्वती मैया को भी कथा सुना रहे हैं। आपने सुने, कहीं कहीं आपको लिखित दिखाई देगा, आगे भी दिखाई देगा। उमा न कछु कपि के अधिकाई, प्रभु प्रताप जो कालहि गाई। उन्हीं उमा को, उन्हीं पार्वती मैया को भोले बाबा कथा सुनाते हैं, कहते हैं क्या? सावधान मन कर पुनि शंकर, लागे कहन कथा अति सुंदर। कपि उठाए प्रभु हृदय लगावा, कर गहि परम निकट बैठावा। कहु कपि रावण पालित लंका, केहि बिधि डरहु प्रभु प्रसन्न ज्ञान हनुमाना, बोला बचन बिगत अभिमाना। साखा मृग कै बड़ मनसाई, साखा कै साखा पग जाई। नाग सिंधु हाटक पुर जारा, निसिचर गण बध बिपिन उजारा। सो सब सो प्रताप रघुराई, नाथो प्रभु ताई। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदसरथ अजिर बिहारी। ताकहु प्रभु कछु अगम नहीं, जा पर तुम अनुकूल। तव प्रभाव बलवान लहिं, जाहि सकल कल तूल। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। मुझे माफ करो श्री राम। क्या? मुझे माफ मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए मैंगो माजा। स्वाद बड़े काम की चीज। बोले, अरे महाराज, जब काम तो आपका हो गया था, जरा थोड़ा पेट पूजा मैंने कर ली। सीता मैया की खोज के बाद ही की है। देखिए, डेडिकेशन, कमिटमेंट हनुमान जी जैसा होना चाहिए। त्रिकूट पर्वत कहता है कि विश्राम करो, नहीं, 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 पहले माँ सीता की खोज, फिर काम, पहले काम, फिर दूजा जय जय। हाँ, तो कैसे कहते हैं? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? इशारा तो करो आप लोग, मतलब आप भी कह रहे हो ना, मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता? रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे रा रा रा, राम करो श्री राम। अरे राम, माफी दे दो। क्या? मुझे माफ करो श्री राम, मैंने तोड़ के खाए आम, इसमें उस रावण का क्या गया, क्या गया, क्या गया? फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्मी हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। रावण झगड़ालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। जय हो। हो, हो, हो। जय जय। और पूर्णिमा जी, फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता, क्या करता। फल खाना जुल्म हो गया, मैं क्या करता। तब मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। मैंने तोड़ के फल थे खाए, वह राक्षस दौड़े आए। मुझे पत्थर से था मारा और भाले भी चमकाए। फिर मी पहिल्यांदा त्यांना काही करत नव्हता। त्यांनी पहिल्यांदा मला असा भाला दाखवला, मुझे डराया। That person scared me. ओ, डर जाएगा बंदर। ऐसे कैसे? कैसे? पत्थर से मारने वाले तब भी थे। हाँ। ये ध्यान कीजिए, पत्थर से मारने वाले तब भी थे। और पत्थर से मारने वाले आज भी हैं। ये पत्थर वही है, देख रहे हो, समझ लो आप। कैसे? मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। अरे, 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 मेरा सोटा चालू हो गया, मैं क्या करता, क्या करता। हो गया, मैं क्या करता, क्या करता। हा, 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 हा। फिर अक्षय लड़ने, अक्षय कौन? Who is Akshay? इशारे से बताइए कौन सा बेटा था, मतलब which one? Sequence क्या था? बड़ा वाला, छोटा वाला, बीच वाला? हाथों से बताइए। बड़ा होगा तो एक, छोटा होगा तो दो। बताइए। हाँ, देखिए, कुछ लोग बता रहे, बाकी लोगों को नहीं पता क्या?